जाने। ठीक, ठीक, ठीक। हाँ। चला। लंगड़ी के देखा, लंगड़ी के देखा, ए यार। ए अम्मा, बड़ी तेज बाई हो। खेले बा, तब कहत बा, नैहरा में खेलत लड़कियन के लगा था चुम्मा ले रे का। ऐसे ही। अरे नाहीं बूढ़ा, तू ही अपने जमाने में चुम्मा चाटी लेहे होबू ई उमर में। का अम्मा? इतना मन ऐसे, इनका? ऐसे इनका कहत हो तो हम न कहत होबू। ए अम्मा, हे, बड़ी छाहर बाजिन है ये। बुढ़ाई ज्यादा बोलू माने बहुत फरकत है। अच्छा, ये ज्यादा बोलू ना, टंगरिया तोहार उठाई पटक के तोड़। उठाई के पटक दे, छोड़, सुन पहिले। हाँ। हाँ। देखत है? ई पहिले अंडवा अब्बा झगड़ा कैले तकरे संगे लगत हे, चुप रे। चल, चल, खेल पहिले, हाँ, चल, चल, आवा। चल, चल, आवा। चल। आवत है बूढ़ा, हमसे बच के रहू। जय बजरंग बली। No, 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 no. तोका पकड़ के छोड़ब ना। आल दलैया दल्ले छु, दलैया दल्ले छु, दल्ले छु, दल्ले छु, दल्ले छु, दल्ले छु, दल्ले छु, दल्ले छु। अरे बूढ़ा, का चाप के एकदम मारी नहीं बू का? छोड़ दे तू, कान पतरकी मर जाए तब का? हाँ, जब तक तोर आवाजिया ना बंद हो, तब तक ना छोड़ा। अरे राम राम। हे काली माई, हे दुर्गा माई, साथ दुहू माई, हे माई साथ दुहू। आज हम गोरकी के मार के आई। गोरचिमनो बहुत बढ़ गया है ने, दोनों देवरान जेठान एक भर हथिन, हमें कम समझत हिन का? आज हम मार के आई आज। हाँ, जाइए ना, जाई। हाँ, जात है। ऐसे, ऐसे अम्मा? हाँ, चला। हम जीत के आई। अम्मा, मोरा डर लागत बा हो। अरे, हुजूर, ऐसे, ऐसे, जो हाली से। ऐसे? अरे, काहे चली आओ तनु हुचुड़? अरे, अम्मा, पीछे जा, पीछे जा, पीछे, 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 पीछे। हाँ, जा। आज बेटा, आज, आज। हाँ, हाँ। कबड्डी, कबड्डी, कबड्डी। मर गए, हम जी गए, हम जी गए, हम जी गए। गऊ, गऊ, बहुत आवत रहिन मारे। चला, अब हमने पारी। गाँव हम मार के चली गया, ऐसे, ऐसे कह के गए रहो। अरे, अरे, अम्मा, हम ढेर लेहे कैसे? एक पौवा दाल में घिउ नाहीं लेबू और चार ठे रोटी ऐसे दब के खाई के बहाई देबू, चपर चपर कई के। अब अम्मा ही है। आवत है तोरी माइक लाइक करे। देख देखाला बुढ़िया के तेवर। हे बूढ़ा, हे ढेर फुदका जिन, आवत है हमार पारी भी, हमार तोहार थोड़ी न बा, जानू जना जन कूदत हऊ। जो, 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 बड़की दीदी। अरे मोरी माई, हमार चश्मवा पता न का करे ने नहने आए, बतावा। अरे मोरी माई, कवन है रे? हे, कवन है? अरे हे बुआ, का भा? हे आ, हे आ, हे आ। हे, कहाँ? अरे हे आ, माता आ, हे आ, हे आ। ई पहले बताओ। का भा? हमार चश्मवा का भा? तबे गजर गजर करे हऊ का? हैं? अरे बुआ, तोहार चश्मा हमार बेटउआ तोड़ देहेस। ई पहले बता, तोर बेटवा न जौन हौ, हमरे ऊपर टॉयलेट कइ देत है, हे या, हे, हे। पेशाब कइ देत है। और ई पहले बता, एक्कौ कदम तोर बेटवा छोड़त ना। जैसे हमार चश्मा तोर बेटवा तोरे बा, अपने भतार से कहि के हमार चश्मा बनवा अरे बुआ, तू टेंशन जिन ला, हम बनवाए दे, तनी सबर रखा यार, सबर रखा करा। सबर है, जेतना दिन से रखे। हे या, है या, है या। अच्छा, यार है। हाँ। इतना दिन से सबर करत है, बता, कहिया तक सबर करी? आज हमरो आँख दीदा होत ना, तो ऐसे ना बतियाऊ तू। हैं? चला ठीक बा, बनवाए देब। नाचत नाचत उझर गिन ना, चला, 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 अच्छा, चला। हम गिरा देबी का रे? अरे चल, तू हम लिया के चल, गिराई देबी का रे? देखा, फहराऊ जिन हमरे ऊपर। अरे माई रे। 10 बज गे, बुढ़िया पता न कहाँ गा बाटे हमरे, हाँ? खाए पिए बा नाय, और तौने कही तीन तीन ठे पतोह हन, गाँव भर घूम घूम कहीं नाय कि पूछते नाय ओन्ने खाए के, और अपन गलतिये न दइहें निकली हैं। 10 बज गे, हाँ? हमरे बिदा दुआर मुहार छूटा बाटे, इनका सबके केची केचा 12-12 ठे एक एक दर्जन होआए बाटे, कौनो इधर हगे मुते रही हैं, कौनो उधर। चली हम साफ करी। हाँ, दिमाग खराब भा बाटे। आपन टिकरी पोय लेंगे, हम भले भीतर कराई दी, लेकिन ओन दुनू माई लोगन ना बाहरे ना निकली हैं। छोट है, हमें बाहरे ढकेल दे हैं, बड़ी होई के जेठ बड़ी अपना भीतर दुलहिन भहिन गौने के। यह देखाला, यह देखाला, मोबाइल चलावत हइन। जेठ बड़ी हऊ, एकर का मतलब? बैठ के मोबाइल टीपत हऊ, लाज नाई लागत है, बटोरत है। अरे, एक बेला तुहू बटोर लेवा करा, तोहरे सबके त लड़की लड़का दौड़त हन। हे देख, दिमाग खराब जिन कर। हाँ, बड़ा तोहार दिमाग खराब होए लाग बा। होई गे बा तोहार बहुत बड़ा दिमाग। हम आइ के बैठे तब इस कचर के काहे इतना बोलत है? आय? दोनों जने जेठ बड़ी हऊ, हम चली भीतर बाहरे खटी, तोरे सब साथे हाथ बटाई ले, तुहू सब तनी एक दिन बटोर झाड़ ले। अरे हमहू गौने दोंगे आहई, बहुत खटे है। आज आई गऊ बियाह के तात तोहई कुल करते, जब तोहार भतार नीन नीन रहेन त हमहू बनाए खियाए रहे। ये देखा, भतार के ऊपर जाओ जिन। काहे ना जाओ? बताई थे, भतार के ऊपर जाओ। ये देखा, इन्हने की, इनकी मैया की ऐसी तैसी करता, तेरी मैया की, रुक। हे रे, हे, अरे, हे। तोने का का थे ये? तोरी माई के ऐसी तैसी करे। ये देखा, ई पगला। ई है ना, तोहर माई के घुसाई देबा बैठू के। घुसाई देबू। इनके ना घुसावत हो, जवन दू दू बेला इतना, इतना। देखा अम्मा, हम, देखा अम्मा, ई छोट बाटे, काल्हि के लवंडी आई के, आ हमके का बोलता, हमरे ऊपर हाथ उठावत बा। बतावा, हम जब से गौना बियाह भइल बा, तब से हम कुछ ना कइले ई घर में, बतावा तनी तो। हाँ, हाँ, काहे ना? एक काम कर, दुनू मिला के हम पिछवाड़े लखत रहे, चल हाई मैदान में चल, दुनू मिला यही के लिए जा, हम तो ना जाब। दुनू मिला चल, आज तोने ज्यादा गर्मी चढ़ा बाटा। उ करिया कोरी त एकदम पचगिरी जिन बतियाऊ। हमरे ओरी से रहू ठीक बा। आ देखा हम तोहर बुराई करित ना, तोहरो संती काम हिच के कई लेत है। अरे राम रे राम, करिया ही करिया करे। तू कितना चिक्कन बाटू। हाँ, ओसे चिक्कन है, फेयर लवली लगाई के। अच्छा, फेयर लवली लगाई के। छोड़ा दीदी, हमरे ओरी से बोलबू कि ना पाछे में? देखा बहिनी, हम बड़ी है, दुनो जने के एक बरोबर देखा, दुई आँखी थोड़ी न देखब। हाँ। हम जानता ही है तो है, वो चटाई दे बा, चटनी चाट के बहाऊ एक। चला अच्छा, आवा। चला, ऐसन कहा थई। हे अम्मा, हे, का करे बलाऊ है अब के? उन्होंने दुनो मिली आ जाए, तब न उन्हें पता न का करथे, ने निक माई के ऐसी तैसी करे। अब का जानी। मुस्किया जिन, बाऊ ना आवत है तोहे लेवे। आई बतावा। का करे बिदा मैदान में बोलाओ, फरिया वहीं लगे। फरिया नहीं, तीनों मिली है ना, यही हो जाए कबड्डी। कबड्डी हो जाए, जवन जीते वही पूरा मलकियाना दे। ले बुढ़ियो बुढ़ाई में सठियाई गए बहो। हे अम्मा, हम ही जीतब। हम जीतब। हे, हम जीतब। ई हड्डिया ना कमजोर जिन समझे, एमा बहुत जान बावे, एकदम झोंच के अरे देखा। मम्मी, हे देखा, रोज देसी घी खाई थे। हाँ। तीनों मिला पकड़ी दूध पी थे, पकड़ी के। ये तीनों मिला लड़ाई जिन कर। देखा, कुकुरी जिन पी लू। हे अम्मा, हे कहीं पतरकी वही हमें मारे न लागे। नहीं, नहीं, देख पतरकी खाली जे कम चला, चप्पल उगावा, चप्पल, जेकर सीधा, हे, तू केकरे में रहबू? हे, केकरे में रहबू दीदी तू? केकरे में रही, हमें बतावा। हमरे में होई जा, हम नैहरे में ना लवंडन के हराई देत रहती, बुढ़िया का बाटे। जानू, बुढ़िया केकरे में रहत, हमरे में होई गई, पतिल के जान जिन देखा। की हाथ दे, हाथ दे, हाथ दे। हाँ। अरे हे, लवंडवा को पटरियाए रही का ऐसे, अरे ऐसे? चुप रह, हमरे लवंडन में पहले छोट छोट खेलत रहे अम्मा। अच्छा, हम तू तो जने हला, हला। हम सोचे ऐसे हे, अम्मा थूक के उड़ावा चप्पल। थूक के उड़ा, ई हमने खावा, ई तोहार सबके। हाँ, हाँ। तोहार भौजी खाली खावे बिदा, खाए बिदा इहे घरे में, भतारे ले चपके रही तब इहे घरे में। ओकरे बाद घरे में देखइहे ना एको दाई। अब कुल हमही करी, इतना अब जल्दी आए हैं, न मेहंदी छुटावर, न महावर, लेकिन एकदम भिड़काए देहें चूल्हे में लकरा, किचने में करा, हम चली जाब, हम जानन नहीं। हाँ, अपने माई से पूछा चाहे जिन पूछा, का कही थे, पूछ ले है, हम चली जाब, अपने भाई बुलाई चली जाब, अगर तोहर माई मने करी तब वो चली जाब, जानन नहीं, अपने मने चली जाब हम। हाँ, हाँ, चला ठीक बा। हमहू सोचे रहे ससुरे में जाब राज करबे, राज करते राज इहाँ, रानी बनी है, नौकरानी बनी है सब, सब कर। हाँ, तोहर भौजी बात देखवा, चिल्लात हईन, कल्ला फारत हईन, का चिल्लात हउ, आवत है, जानू ना, चिल्लात हईन, चिल्लाए लगी, तनकी भर न देखे, इसे आँखें पलक न झुपकी, सब जने खाली बैठे बैठे अड़वाए रही हैं, पानी ले है, दनवा ले है, आग भौ रही है, मन कहा तो दे दे। चली देखी, रखा, चला ठीक बा, लगाई, चला। जाई देखी का बोलावत हन, उनका का अटका बाटे। औ दीदी। हाँ, बोला छोटको। जवन छोटको आए हैं एकदम। हाँ। उनके तो जैसे बड़े छोट के कौनो लाजे लिहाज ना बाटे। हरदम देखत हऊ, 24 घंटा लीड ठोस लई है काने में और हरदम मोबाइल लेके देखत रही है। बतावा, बनाए लई है, खाए लई है, ना कही है, घड़ी घंटा सास के लगे बैठ जाई, ओकर मूड़ झाड़ दे, बांध दे, गोड़ हाथ दबाए दे, लेकिन केथऊ जैसे ओकरे बुद्धिया ना बे, एकदम बरधा हउए लगत हऊ। हाँ, खाली चमड़िया ही देखे रहन लगत जाए के। सही बात हो। तौने बुढ़ऊ का कहै, "अरे तोहने से दुनू से बड़ी नगद हऊ, बड़ी नगद हउए, ऐसन पतोह लावत है ना, तोहने परछाई न पड़े देबो, ओन्ने के ऐसे न होइसे।" अब बूढ़ा जुड़ात हइन खूब, हमने ज्यादा गहना गुरिया कुल चढ़ाए रहिन, और जब हमने बोले लागे कि ओके ज्यादा चढ़ावत हो, हे करत हो, हाव करत हो, तो काव कहिन है कि अरे, उ छोट बाटे, तब तोहरे सबके समय में उतनी कमाई ना रहा, अब उतना कमाई होई गया। अरे सुना, जब बियहवा पड़ा रहा ना, हाँ। हम बोले, "यह बूढ़ा बोली एकदम जैसे कपारे पर के बार नोचे तैया हो गई।" हाँ, और वही बात है ना दीदी। जौन छोटका बा, हाँ। कहा, "तोहन लोग के नाय हमार न आई ना, जैसे तोहन लोग आए वैसे हमार न रही ना।" उ खिलाड़ी पकड़ान ना होते, दहिया रुकनाते तो औरो निक ते मेहरारू पाउते। तो भाई, आज